हाँ मुन्नी, हाँ। अरे जब तू फोन करे रहिउ ना तो हम सब भाई श्री कृष्णा देखत रहेन, यही ताई, हाँ यही ताई हम नहीं उठाएन। तो हम कहेन हम फिन बतलाए लेबे, मुन्निये तो है हमार। हाँ, तो जनबे करत हो, एतवार का सबही आवत है, हमरे टीवीए है, हाँ, जौन बियाहे मिली रही, तो गांव देश के सबही जौन है आवत है, तो एतवार का भिनसारे फोन ना कीन करो। हाँ, जानत हो तू तो कि सबही आवत है, देखत है। हाँ, और जौन है, और हमरे सिवाय केहू का टीवीए चलावे नहीं आवत, हमही जानी कस के ऊका धीम करी, कस के तेज करी। हाँ, सब ऊका अंटीना फिट करी। हाँ, सनिचरे का हम जौन है तोहरे जीजा से कह के बैटरी भरवाए के धइ लीत है। हाँ, और जौन है एतवार का सबही नहाए धोए के, और गांव देश के मनई पूरा दलान भरि जात है। हाँ, अरे बहिनी पूछो ना। हाँ, उनके भोलना के महतारी आज आई, हम उनसे कहेन, हम कहेन, "चाची, तुका देख के लागत नहीं तू नहाए हो।" तो कहत ही, "हाँ दुलहिन, हमरे जूड़ी पकड़े है, हम ना नहाबे, हमका डॉक्टर कहे 3 रोज ना नहाओ।" अब तुहिन बताओ, भगवान के दरे आई हो, ओ बिना नहाए धोए, अरे झाड़े फिरे गए होइहो ऐसे, ओ वैसे जौन है आए के तू हियाँ बैठ गए हो, सबके धर्म भ्रष्ट कइ दिहिन। हाँ, मुला का कही, हाँ, हमार बूढ़ा कहिन, "हे दुलहिन, तू चुप रहो, तू बोलो ना ज्यादा।" तो हम का कही बहिनी? हाँ, अरे हम सबही हियाँ घरा भय जौन है, सबही नहाए धोए के जैसे शुरू हुए वाला हुअत है, सबही टीवी के पैलगी करत है, तो हम सबही बैठ के देखित है। ओ यस चली आई। हाँ, अरे आज बहुत नीक देखावा गा, बहुत नीक देखावा गा, का बताई। आज जानियो का भा, कन्हैया जौन है सबके साथे अपने जौन है उनके संगी साथी हरे सबही रहे, उनके साथे खेलत रहे। हाँ, ओ वही बल्ला ओ गेंद, अरे उनके गेंदिया जौन है मारिन, ओ बगले में रही जमुना जी, वही में गेंदिया लप से चली गई। ओ गेंदिया जाए के देर नहीं रही, कन्हैया चढ़ गए पेड़े पे और झम्म से कूद गए जमुना जी में। अरे बहिनी पूछो ना, अरे कितनी गहर होइहैं। हाँ, कूद गए और कूद गए, हियाँ ग्वाल बाल हरे जौन है सब घबराए गए। हाँ, सब भगते भागत, भगते भागत गए भैया। हुआँ जौन है जसोदा जी का बताइन, नंद बाबा का बताइन कि हाली चलो, कन्हैया जमुना जी में कूद गए। अरे सबही दौड़ते न आवा भैया। हाँ, अरे समुल्ला गाँव आवा, सबही आए दौड़त। और बहिनी जौन रोवाई रोवब शुरू की। अब तुहिन जानो, हाँ, अरे केहू के जौन है कलेजे के टुकड़ा, केहू के पूत जमुना जी मा, हाँ, कूद जाए, महतारी बाप के जू पे का बीते। वारी जसोदा जी रोवे, नंद बाबा रोवे, यारी हम सबही रोई। हाँ, हम यही मनाई, हे परमेश्वर, हे परमेश्वर, कौनो जतन निकाल देते हो। हाँ, अरे बहुत गहर रही जमुना जी, पूछो ना। हाँ, हमार बूढ़ो खूब रोइन, हम सबही बहुत रोएन, सबही जौन है। हाँ, जौन पुरबिन काकी हैं, हाँ, तो वह तो जौन है वो फिर दुरदुरिया मानिन कि कन्हैया नीक नीक चले अइहैं, जौन है जमुना जी से बच के तो दुरदुरिया चबुआबे। हाँ बहिनी, अरे वारी का भा, अंदर गए कन्हैया जी। हाँ, अंदर रहा नाग। हाँ, जौन फन फुलाए रहा, पूछो ना। हाँ, बासुकी नाग वही मा, हाँ, हला रहा वही पनिया मा। हाँ, और वो अपनी मेहररुअन के साथे हुआँ रहत रहा। हाँ, चार चार मेहरारू ओकरे, सब नगिनिये। हाँ, और नगिनिये जौन है कन्हैया जी का देख के मोहित होइ गई। ओए कहा, "हे, हियाँ से चले जाओ भैया। हाँ, ये जौन है उठिहैं तो तुका खाए डरिहैं।" हाँ, मुला कन्हैया जी कहाँ डरात ही? अरे डराने नहीं। हाँ, अरे फिर जौन जुद्ध भा है, हाँ, वही नागे मा और कन्हैया जी दोनों जने जौन जटा जुद्ध करेन, अरे पूछो ना। हाँ, और कन्हैया जी जीते और के जीते बहिनी, तू तो यस पूछत यहो, हाँ, जैसे नगवे जीत जाए। तो कन्हैया जी जीते और फिर भैया हियाँ पे नहीं, वह चढ़ गए ऊके फने पे। हाँ, जितना बड़ा फन मक्खन फुलाए रहा, वहीं पे जौन है चढ़े, फिर निकरे हैं जमुना जी से। हाँ, और जौन गौनई बाजत रही, हाँ, बहुत बहुत बढ़िया बाजत रही गौनई। हाँ, हम सीख लिहन उका। उ कहत रहा, "कलिया के फने पे नाचत कन्हैया, ताता थैया, ताता थैया, ताता थैया, ताता थैया, कलिया के फने पे नाचत कन्हैया।" अरे हाँ, ताता थैया नाचे हैं, अरे बहुत बढ़िया नाचे हैं। अरे तो जब वो निकरे हैं, समझ लियो हमरो सबके चूमा चुआवा, हाँ, कि कुछ भा नहीं। हाँ, तो ई तो भैया भा, फिर अब फिर वहीं पे खतम कइ दिहिन। हाँ, बस हियाँ देखाइन जसोदा जी हरे खूब खुश भई, और जौन है जितने गाँव वाले आए रहे सब आपन कन्हैया के जय, कन्हैया के जय करे लागे। हाँ, हाँ, गेंदियो लाए बहिनी। हाँ, अब गेंद लावे गा रहे, गेंद न लइहैं। अरे वही गेंदे के पीछे इतना करम होइगा। हाँ, हम तो सबसे पहिले अपने लड़कन का मना किया, हम कहन खबरदार, हाँ, कबो जौन है तालाबे के लगे जायो ना। हाँ बहिनी, पता चला आज देखिन, और वहरी इनके सबके गेंद वही में गिर जाए तो इनहू सब भाई झम से कूद जाए। हाँ, अब वह रहे कन्हैया निकरी आए, हाँ, इनका सबका के बचाए? तो हम भैया, हम इनका सबका सबसे पहिले समझाए, फिर यहीं खतम कइ दिहिन। हाँ, अब देखो आगे का दिखइहैं। हाँ, अब जौन है, यस है, अब जाई बहिनी, खाना वाना जाए के बनाई। हाँ, नहीं जबले हमरे खिए से भाई देख नहीं लियत, केहू चाहेउ नहीं पियत। हाँ, अब देवता भगवती का देखे बैठो तो उमा कहाँ कुछ खावा पिया जात है? तो हम सबही जबले देख नहीं लीत, हम सबही कुछ नहीं खाई। हाँ, कुछ नहीं। अब जाई बहिनी, हाँ, चाह चढ़ाए हन, हाँ, चूल्हा पे जौन है पाकत यह है, तो अब जाई सब नाश्ता पानी की तैयारी करी, सबही खाए पिए। हाँ, हाँ, पुरबिनो काकी कहे हैं जौन है अब वह दुरदुरिया चबवइहैं हमका सबका, तो फिर वहू में देखबे। हाँ, हाँ, बहुत नीक रहा। और अरे ओ सुनो एक चीज, संझो के हमका फोन ना कहियो, हाँ, काहे के ताई महाभारत ही आए, हाँ, महाभारत हम सबही देखबे, तो जौन है तब ना किहू, हाँ बच्चे, और सब नीक है? अच्छा, हाँ, तो तू काहे बरे फोन करे रहू? हाँ, अच्छा, तू, अरे बहिनी, अब इतना सस्ता नहीं ना फोनवा कि हम जौन है ऐसे ऑन कइ के धइ दी टीवी के लगे कि तुहू सुना करो। हाँ, वह समय पे फोन ना कीन करो, ठीक है? हम बाद में बताए देबे अपनी मुन्नी का का भा। ठीक है, चलो अच्छा धरो जाई, सबका जौन है कुछ बनाए बनाए दी। हाँ, नहीं तो अब बमके लगिहैं सबही, तू तो जनतिन हो। हाँ, हमरे खिया जौन है भूख केहू से बर्दाश्त नहीं हुअत। हाँ, चलो ठीक है, धरो मुन्नी, हाँ, चलो बनी रहे हमार मुन्नी, बनी रहे।